अरे बड़की जिज्जी, कहाँ बाटिउ? निकरो घरा मइसी, का करत हू दादा? अरे चलबू नहीं पुन्नवासी मेलवा देखे बस्ती? इतना भारी मेला लाग बा, इतना बढ़िया साज सजावट भइल बा, वह तू चलबू नहीं का? मने इतना मेहनत से बहाना कइके घर से निकरल बाटी कि मने जाई बड़की जिज्जी के बलाई लियो, ललका के बलाई लियो, चली जल्दी से मेलवा देख के आवल जाई। जान लियो, घर से बहाना कइके आए बाटी कि हम जाइत बाटी दवाई आने, हमें रात होइ जाई आवत आवत, तब जाई के छुट्टी मिला है, नहीं तो घर के कमवा से छुट्टिए नहीं मिले, तो घरा वाले छुट्टियो नहीं देते हैं। तो इनके लोग और देर में देर करे बाटी। निकरो बड़की जिज्जी, कहाँ बाटिउ? अरे आई गेन हो दखिनाही, आई गेन, रुकी रहा, आई गेन। हाँ तो का भा बताओ, कहाँ चले के बा? कहाँ चले के बा? मने तुहे नहीं जानकारी रहे के चाही कि बस्ती मेला लाग बा पुन्नवासी के, वह देखे नहीं चलबू, इतना भारी मेला लाग बाटे। यहाँ गाँव जवार के मनई जात बाटे, देख देख के आवत बाटे, फोटो स्टेटस लगावत बाटे, मने रहाइश नहीं रहत बा देख के। तू का, तू कहाँ जाए? मने सोशल मीडिया पे एक्टिव रहत हिउ कि नहीं रहत हिउ? अब भागो दखिनहा, घर के काम से छुट्टिए नहीं मिलत है, यहाँ सोशल मीडिया का कहाँ देखे के मिलत बा। तू कहत बाटू तो चलो चल चली, देख आई मेलवा। हाँ, और का कही? तेरी दया का अंत नहीं, कर दे दूर मुसीबत मेरी, मैं खड़ा द्वारे पे, कर दे दूर मुसीबत मेरी। आय, लागत है ललको आई गई का? चलो आई गई दादा, आई गई हो तब तो नीके बा, अवजिया तो सुनात बाय। हाँ, नहीं तो बउन हो घरे जाए के परत जनावे। अरे बड़की जिज्जी दखिनहा दोनों जनी यक्के साथे भाई, का चलत बा, का यक्के गुथत बाटी दोनों जनी, मने कहाँ जाए के प्लान बनत बा, मने हमहू बतइबू कि नाई? अरे ललका, तू कैसे सोच लिहू कि मने हमरे दुई जनी अकेले चल जाबो, तुहे नाई बलाई? तू कैसे तोहरे दिमागो में आई गे, मने हम इहे नहीं समझ पाइत बाटी। मने बिना तुहे लई जाए कहूँ हमरे जाए सकित है? चले के रहा बस्ती पुन्नवासी मेला देखे, चलबू कि नाई बताओ? अरे दखिनहा, नेकी और पूछ पूछ, चलो जल्दी से पहुँचा जाए, बढ़िया मेला देख के आवा जाए। इतना भारी मेला ले लाग बा, हमहू जान जो सबे स्टेटसवा लगावत बा, मन में एकदम कहत बा कि कब पहुँच जाई और मेलवा देख के चली आई। अब जैसे तू मिल गई, बड़की जिज्जी मिल गई तो चली, अब यही बहाना हमहू निपट जाई, नहीं तो घरा वाले कब्बो छुट्टिए नहीं दिहे, जाए ही नहीं दिहे, कमो से नहीं सांस मिली तो का कहूँ घूमे मिली। हाँ तब चलो अब निकरो, देर ना करो, नहीं तो अब जाते जाते आधा एक घंटा लागी। तब चलो भानपुर से टेम्पू करा जाए, चाहे बस करा जाए, जल्दी से पहुँचा जाए। हाँ हाँ चलो, देर ना करो, चलो। भैया बड़की जिज्जी तो जवन मेर सजावा बाटे दादा, पूरे रोडवा पे झालर मोती लगावा बाटे, जगमग जगमग जरत बाटे दादा। तो दादा हम पहली बार ई मेर मेला देखित बा बड़की जिज्जी। अब भागो ललका, तू तो और ढाका यस मुँह बाए बाटी, मने चार मनई देखिए तो काव कहिहैं, जैसे मने कब्बो देखले नाई बाटी। ये सजावा बहु तो हमरहू लोग जानत बाटी, लेकिन मने तनिको वैसन रहो तौने चार मनई देख के कहा कि हाँ पहली बार नाई देखा थी। अब हमरा ही लोग का देखो, जैसे भल भेस पहली बार देखित बा, लेकिन तोरे ढाका यस मुँह थोड़ो बाइल है बाटी देख के। हाँ, हाँ? ठीक बा। हाँ, लेकिन सजावा तो बहुत बढ़िया बा। जब सजावा ई मेर बा दादा, तो पंडलवा केतना बढ़िया सजावा होई, मने रोडवा एतना बढ़िया जगमग जगमग करत बा, तो पंडलवा तो और मस्त सजा होई। मेलवा वालों झूलवा उलवा तो जवन भाई भी हाई भी लगा होई दादा, तब तो झूलत आज मजा आई जाई। आज जान लो कुल रुपया तरी जाई। हाँ, सही कहिउ बड़की जिज्जी, तो जवन मेर सजावा बाटे, जैसन मोबाइलिया में स्टेटसवा में देखत रहन, वैसे तो बहुत बढ़िया लागत बा दादा। ई तो मोबाइलिया के बात ही अलगे रहत है, यहाँ आई के मेला देखब अलगे मजा रहत है, आज जान मिला है। अरे बड़की जिज्जी, तो मने ई है देखबू कि चलबू पंडलवा वंडलवा देखा जाए, तनी भर देखा जाए मूर्तिया उर्तिया कैसन बाटे। हाँ बड़की जिज्जी, चलो जल्दी मूर्ति उर्ति देखा जाए, फिर ओकरे बाद झूला उला झूलल जाए, तबे तो आनंद मिली मेला के। नहीं तो वैसे घूमते रह जाबू, कुछ कही नहीं पैबो, ई जान लियो। चलो तनी भर बड़के उड़के झूले बैठा जाए। अरे तब चलो, मने अब हम ही चलब तबे चलबो कि सभे जने चलो तबे तो चलब, चलो। जय माँ काली। अरे बड़की जिज्जी, तो कलकत्ता वाली काली माई एकदम लागत ही हो, बड़ा बढ़िया पंडाल सजाए हैं बस्ती वाले अब की भाई, एकदम देख के मन मुग्ध होइगा है, जान लियो। हाँ, सही कहू दखिनाही, एकदम जान लियो सरस्वती जी, लक्ष्मी जी, दुर्गा माता, गणेश भगवान, कार्तिकेय भगवान, सबके सबके दर्शन यक्के जगह ही कैलो, काली माई भी दर्शन कैलो, एकदम कलकत्ते वाली काली माई एकदम वैसे जान लियो बाटी। जान लियो कि बस्ती वाले एकदम कलकत्ता वाले के मूर्तिकार का टक्कर दिहे हैं बड़की। सही कहे ललकी दखिनहिया, जान लियो कि पंडलो बहुत मस्त मस्त सजा बा एकदम से। एकदम यार देख लियो, ओका दोबारा आवे के मन कही, जान लियो। भैया आप लोग कहाँ से हो, वीडियो कहाँ से देखत हो, कमेंट में जरूर बताओ। जे जे बस्ती मेला नाई देखे हो, जल्दी जल्दी यार मेला बस्ती देखो, बस्ती मेला देखो। फिर ओकरे बाद कई ठो पंडाल हियाँ लगा बा, मारे कुल पंडाल लगा है, तरह तरह के मूर्ति है माता जी के। आके देखो, आनंद लियो, दर्शन करो, आशीर्वाद लियो माता जी के। और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करो, तो उन्हें सबके सब आए बस्ती मेला देख के जाए। और प्रिया कार्टून का सब्सक्राइब जरूर किहो। हाँ बड़की जिज्जी, सही कही हो, चलो अबहिन और पंडाल हमरे लोग के देखे के बा, एक्कै ठो थोड़ो देखे के बा, इतना कुल पंडाल बा, देखत देखत रात हो जाई, फिर झूला उलो देखे के बा। चलो जल्दी दूसरे पंडाल में चला जाए, दूसरे माता जी के आशीर्वाद ले जाए। सही कहियो दखिनाही, सही कहियो। चलो बड़की जिज्जी, चलो। हाँ चलो, जय माँ काली। जय माँ शेरों वाली। अरे बड़की जिज्जी, ई मेर तो हम जान लो पहली बार अपने जिंदगी में मूर्ति देखेन है दुर्गा माता का। इतना सूरत प्यारी है माता जी का, इतना छोट के बाटी के का बताई। देखो हे बड़की जिज्जी, गोड़वा देखो बड़की जिज्जी, एकदम से माता जी लागत है, इससे असली असली अब बोल दे हैं माता जी बड़की जिज्जी। अरे दखिनाही, बघवा देख रे कितना बड़ा बा, जैसे अब खाई ली दादा। माता जी ही जोन एप्पे बैठी ही दादा, बहुत बढ़िया मूर्ति है भैया। जे यहाँ नाई आए बा, जान लो बहुत बड़ा चीज मिस कर बा, जान लियो। अरे बड़की जिज्जी, जान लो हमहू अपने जिंदगी में पहली बार ई मूर्ति देखे ना, जैसे अब्बा माता जी बोल दी है बड़की जिज्जी। हे माता रानी, अपन कृपा बनाए रहो। जय माता दी। जय हो माता रानी, जौन गलती हो क्षमा करो माता रानी, अपनी कृपा दृष्टि ऐसे बनाए रखो माता रानी। जय माता दी। लेकिन माने के पड़ी बड़की जिज्जी, अब की बस्ती में बहुत बढ़िया बढ़िया मूर्ति सजा है, पंडाल वंडाल बहुत बढ़िया बढ़िया सजा है, माने के पड़ी बस्ती वालन का बड़की जिज्जी। सही कहे ललकी, सही कहे। चलो बड़की जिज्जी, चलो अब लौटत का देखल जाए, अब चली तनी बा झूला उला झूल लियल जाए। चलो हो, चलो ललका दखिनहा, चलो झूलो बैठा जाए, यही बड़के ही झूलो तो बैठे कती सब जनी तरसी रही, तब चलो। अरे नाही बड़की जिज्जी, हमरे तो बहुत डर लागत है इतना, वहाँ से जान लो हिम्मत बांध के कैसो कैसो आए कि चलब झूला झूलब, लेकिन यहाँ आउक बाद हमार हुक्की पुक्की जान लो एकदम बंद हो जा बड़की जिज्जी, हम तो नाई जाए पाइब, तोहरे दुइ जनी जाए को तो जा। अब भागो ललका, तू तो और डरपोकनी है एकदम से, महा डरपोकनी है, हाँ? नाई तो चलो हो बड़की जिज्जी, हमरे ही दुइ जनी चली आए, आपन ही रहे। वैसे डरिया तो हमरहू लागत बा दखिनाही, लेकिन तो जाए तो जाबे करब। इतना दूर से आई बाटी तो झुलवा बिना झूले जाब नाई, ये जान लियो दखिनाही, तू जान लियो चाहे जौन होई जाए, चाहे हम गिरी जाए, लेकिन तो झूला हम आज झूल के रहा। हाँ, और का बड़की जिज्जी, जब आए बाटी उतना दूर से, मने 50-50 रुपया भाड़ा लाग बा, यहाँ बाहर का 100 रुपया जान लो भाड़ा हो जाई, तो मने इतना दूर से रोज रोज के हम आवत है, चलो झूला झूल लियल जाए, जौन होई देखा जाई। आ जाओ बाबू तोहरे लोग, हम तो नाई झूल पाए, हमार वैसे हुक्की पुक्की बंद है, अब कहूँ गिर पड़ जाए, भुभुन उभुन फूट जाए, तो जान लो कुल मेकअप सेकअप कुल बेकार हो जाए, घरे पूछिए का भय का भय, हाँ नाई तो बहुत जान लो उखमज हो जाए जीव के, एक नाते हम नाई झूलब, तोहरे लोग जान झूल लियो। तू तो और एक ठो शुभ शुभ नाई बोल पाइबू, हाँ नाई तो। यही नाते तोका लावे के मना नाई कहत, हमेशा निगेटिव ये सोचे लेते हरदम। अब चाहे जौन कहो बड़की जिज्जी, अब तोहरे लोग का झूले को झूलो, हम तो यहीं देखब, तोहरे लोग झूल के आइबू तबे चलब कहूँ घूमे, हाँ नाई तो जाओ तोहरे लोग जल्दी झूल के आओ, हम ही तब तक बाटी। चलो हो दखिनाही, चलो। और हो दखिनाही, मजा आवत बाय कि नाई झुलवा पे? तो हम जैसे एकदम परी घत उड़ित बाटी हो। अरे बड़की जिज्जी, मजा तो होते बाय, अबहिन तो मजे मजे चलत बाय। अब जब भननौआ चली तब और मजा आया। एन्हे देखो, ललकहियो कहे, एन्हे कहेन है आओ झूल लो, लेकिन ये आई नाई है। लेकिन दखिनाही ते हथवा काहे फैलाए है आपन, कहूँ काहे नाई पकड़े बाटे? अरे बड़की जिज्जी, यस एकदम फील होत बा जैसे हम उड़ित बाटी, ही के नाते हथवा फैलाए बाटी। तुहू तो हथवा फैलाए बाटी, तो हमसे का पूछत बाटी? सही कहे दखिनाही, सही कहे, हमहू वही मेर महसूस करित बाटी जैसे हम बदरम उड़ित बाटी। अरे दखिनाही, तो ते जात बाई रे, तो हमार जरा धकर धकर करत बाय। ये दादा, ई तो हमरे बहुत जोर डर लागत बा रे दखिनाही। आ भागो बड़की जिज्जी, तू तो और डरावा करत बाटी। आँख मूने रहा, अब्बे 5 मिनट झुला के तुरंते उतार दिया था, इतना मस्त लागत बा, तू तो और डरपोकन बाटी, तुम्हें झूठे लायन। आ भागो भली भय, यहाँ हमार जान हलक में बाय, कब परान निकरा, कब का भय, हमें कुछ पता ही नाई बाय। हाँ, नाई तो तू कहत हो कि असना ही वास, कह दो झलुआ रोक दिया कल्ले से, नाई तो अब्बे 100 गारी दिए बियन है। हाँ, नाई तो अब हम नाई झूल उल पाइब। तना जान लो हमार सिनवा धकर धकर करत बाय, हम नाई झूल उल पाइब बाऊ, उतारे कह दियो। अरे बड़की जिज्जी, अब तोहरे ही ले झुलवा बा का, खाली तू ही एक ठो बाटी, इतना कुल मनई बैठा बाटिन मने, तब तोहरे ही खत्ती झुलवा पे मने सबके उतारती है का? अब जे पैसवा दिहे बा पूरा झूली की तोहरे खत्ती उतारती है। अब चाहे जौन होए, लेकिन उतार दे रे, दहिजरो पुतवा उतार दे रे, रोक दे रे, झुलवा रोक दे, नाई तो हम गिर जाब, रोक दे रे। अरे बड़की जिज्जी, नाई गिरबू, खाली संभारे रहियो अपने आप का, पकड़े रहियो बस। अब भागो, उहे तो नाई कहीं मिलत बा। अरे बड़की जिज्जी, संभारियो, संभारियो, नाई तो गिरियो दादा, गिरियो तू अब्बा। अरे बड़की जिज्जी, देखियो, देखियो, नाई तो गिर जाबू, देखियो, संभारियो, पकड़े रहियो। अरे ललका, अरे ललका, हमें रोक लेते, रोक ले रे ललकी, रोक ले, नाई तो हम गिर जाब, हमार भुना भुना फूट जाई रे, रोक ले, हमें रोक जल्दी से। अरे बड़की जिज्जी, देखियो, गिर गई दादा तू। अरे बड़की जिज्जी, जाओ दादा, कहत रहन, देखो तोहार भुना भुना पूरा फूट गया, खिया खिया फूल के। कहत रहन कि ना जाओ झूले, ना जाओ, लेकिन तो यक्को बात हमार मनती नाई। देखो, ना गए होते तो काहे ऐसन भय? अरे जाओ ललका, अब काव कही, देखो पूरा सूज ऊज के मुंह, अब जिंदगी में नाई झलुआ झूलब ऊपर वाला, इतना बड़ा वाला। चार बात अब घरहू मिली।